घर में केहू के चिंता नाई बाटे, कानी कहाँ, कानी कहाँ सब जने घूमत ही ना। और गाँव में केहू ऐसन बचा नाई बा जेकरे बिया ना छोड़ गए हुए, बस ये हमार घर छोड़ के। अरे हमरे घर में सब अस्थिर रहत ही ना, और का? सब जने कौनो काम के फिकर नाई रही है, सब जने यहाँ से वहाँ, वहाँ से वहाँ, सबके घर दुआरिया देख कहि देउ बस, और कुछ नाई करे के है। और बनवरिया दहिजरा पूत का तो हरदम बस घूमे कहि देउ, वही पुरबहिया हियाँ होई, ओकर वही दीदा लागल, हरदम वही बैठा रही जाई के। फेंक दा ना लोढ़ा, गुस्सा काम करा थोड़ा, चूड़ी फूट जाई, चूड़ी फूट जाई, तोरा राजा जी के दिलवा टूट जाई। ई दहिजरा पूत और कौनो काम एका नाई रही, हरदम गावत बजावत चलाला। ए कलुआ! हाँ बड़की अम्मा, हाँ, आई थे, रुकी रहा। का बा बड़की अम्मा, काहे इतना गुस्सान बाटी? बड़ा तगड़े आज गुस्सान ही, का होई गे? इतना गुस्सान तो बहुत दिन बाद देखे न तुम्हें। का भा बताओ, का भा? अरे कलुआ, जाए के देखते तुअर बड़के बप्पा कौने जगह ही चला गए बाटिन, मने सुबेरे से नजर नाई आइन, खाना खाई के बस निकल गइन तब से, तब से घरे नाई आइन। जा देख तो कहाँ गए बाटिन, और अगर पुरबहिया हियाँ होइहैं तो कुछ कहे ना, बस खाली कहि दिहे कि चलो घरा बड़की अम्मा बोलाई हैं, और कुछ बोले ना। अगर वह पुरबहिया हियाँ निकरिन तो दहिजरू पूत के ना वहीं उन्हें गाड़ी दिए दहिजरू पूत एक, हाँ, वह हरदम वही घरे, हरदम वही घरे रहेलिन। जा कटऊ नहीं कहे, अपने घरे नाई रुकी जाइए न, मने हम कैसे कम बाटी, तनी सुंदर का बाटी नाई, गोल मटुआ। लेकिन दहिजरू पूत का काहे का पुरबहिया में देखाला, हरदम वही घरे जा जावे। जा कलुआ जा, अगर होइहैं तो चुपाई मार के कुछ कहे ना, बस खाली बोला के लेके आए घरा बस। अरे ठीक बा बड़की अम्मा, समझ गयन, समझ गयन, बस करो। आज बड़के बप्पा कुटैया होई, और बड़के बप्पा कहूँ और नाई बाटिन, पुरबहा हियाँ बाटिन, रुका बोला के लेके आई थी। ये तो दहिजरू पूत नहीं का, अगर वहीं निकरे न ना, तो वनका हम मारा भैया कटऊ के वहीं चले जइहें दहिजरू पूत नहीं का। एकदम हमार जीव ना आजीज कई के धई दिया बाटिन दहिजरू पूत। केतना देर लागी कलुआ के बोलावत के आए, मने कम से कम 15 मिनट निकल गए, अबहीं तक आए नाई, जाई हमही देखी कहाँ बाटे। अरे यार, तोहरे लोग आपन उ बियवा उवा छोड़ दियो, सोचित है हमहू छोड़ी, लेकिन का बताई, मन नाई करत है, आसकत यकतना होई गए बाटे कि काव कहे, मना करला बस खाली सूतो कि तो घूमो। तोहरे लोग के बुआई उआई दियो का हो? हमहू बुआई दिहे बाटी, बस खाली है वह पूरब वाला खेतवा बचा बाटे, लेकिन ओमे सींचा ऊंचा नाई है ना, यही के नाते बुआए नाई, उहो के दिन आई जाई। काव कही थे ना, अरे वही जौन एठू शादी बाटे, अरे अब बड़े बढ़िया मंच लागत बाटे, कहो तो आज सजवक चला जाई देखे। जुरु पूत नहीं के, यहाँ आज तू गप सड़ाका मारत बाटे, हाँ? यहाँ आज मारत बाटे हो? हाँ, मंच लाग बा, चलो देखी आओ जा रे, बड़ा तुहाँ ई कुल देखे के मन करला। आओ, यहाँ में के ऐसन नाई बचा बाटे जेकरे घर में, जेकरे खेते में बिया ना पड़ गयो दहिजरू पूत, तू ही खाली एठू बचा रहले, असकत के नाना बना रहले हरदम। हाँ, और उठी जाओ सीधे तरीके से। और हम तो सोचे रहन ना, सोचे रहन अगर तू पुरबहिया हियाँ निकरे तो थार हड्डी गोड्डी तूरी दीत हम। अरे मोटकनी, कहूँ देख के बुआला कर तनी भर, तनी भर कुछ देख लिया कर तब बुआला कर। मने सतना लोग बैठा बाटिन, उनके लोग के बीचवा में ते हमार बेइज्जती करत बाटे। अरे कवन इज्जत है दहिजरू पूत, तुम भगवती माई लूट के लेके जा, सुबेरे सर पता लाग बाटे, हैं? घर के कौनो फिकर नाई रही इनके लोग के। आई गए हैं गप सड़ाका मारत है, पंचायत छाटे बाटे। हाँ, और तू तो मेहररुआ से बड़ा निकरा बाटे हो। और सोचे रहे अगर पुरभाई आज निकरते ना, तो कही थई ना, झिनकुआ के बप्पा आज तोहार हड्डी वड्डी टूटत, लेकिन बच गए, आज किस्मत के ठीक रहे हो। और अब चुपाई मार के उठी जाओ और जाई के ना बियावा डारी दियो। मने काव कैसे डारी दियई? एतना दुपहरिया में जाई, आय? एतना दुपहरिया में जाबे तो उतना उज्जर ही करिया हुई जाब, हम नाई जाब, संझक जाबे। ये झिनकुआ के बप्पा, ऐसन केहू बचा बाटे अपने गाँव में जेकरे यहाँ बिया ना डारी गए हुआ, खाली आपन घर छोड़ के? मने तू का चाहते, फुकाई जाए आपकी घरा? आय? और जाओ, जाओ, बियावा डार दियो, समझो कि नहीं? एक दिन के काम हुए, वही ना आस कताओ, जाओ। अरे जाते हो नाई डार दियो, बियावा तो डारे है। अरे 10 मिनट, 10-15 मिनट का काम हो, जाओ जल्दी डार के चला आओ। हाँ, नाई तो ही में खत्ती इतना बवाल करत बाटे हो। सही कहत है असकत, तो असकत। चल, चल, चल मोटकनी तहूँ के लइके चल, चल। तोरा जैसन मरदा के मुड़िया के दरदा के चूल्हिए में झोंक दी। मने अब बताओ, इतना हम काम करी थे, यो काव गावन गाना गावत ही, देखो, हे मोटकनो नहीं के, हे मोटकनो, कवन गाना तू गाई है, आय? आई के तनी भर बियावा डारा, तब पता लागी तुहैं। या झिनकुआ के बप्पा, तू काहे अपने ऊपर लियत बाटे? तुहे थोड़ो कही थे, अरे गाना हुआ, हम गाना गाई थे की? इतना उलझत बाटे कि काव बतावे, तनी भर ई मोटकनी के तनी की शांति नाई रहला। और कहो तो हम जाते रहेन वहाँ से पुरबहिया हिया, लेकिन कहो तो भाग के रहेन सुअज, नाई तो आज तो हम सही मार खाई जाते जमी का। इतना बेइज्जती करिस मोटकनी ना, कर बदला तो लइका रहब हम, हाँ नाई तो। मने बताओ, जहाँ रहिए तहाँ बेइज्जती करत चलिए मोटकनो नहीं के, हथिया नंदन ऊ। ए झिनकुआ के बप्पा, हे का बकबकात बाटे हो, का बकबकात बाटे? सुने नहीं हम जौन बकबकाने हो। अरे मोटकनी, हम तोका कुछु नाई कहने, ते आराम से बैठ, बैठ ते आराम से, और जातू ये तनकी एक बोतल पानी ले आती, बड़े तेज पियास लाग गए। एक देखत हो भैया बाबू लोग, देखत हो, मने अभिन आए 5 मिनट नाई भए, आ इनके पियास गइन, चौकास गइन। मने इही पे हमरे मुँह से गरिया निकलल है, इही पे, हाँ। मने तू ये अभी 5 मिनट नाई भए, और तोहरे पियास लाग गए, कमवा कइले तो चल के पियो पानी वानी, हाँ, हम नाई रोकब तब। पानी कैसन मेहरारू मिल गई है, एक गिलास पानी मांग लिए तो काम करो तब पानी दीहैं। ये हथिया नंदन उ अपना खाए पी के मस्त रहिहैं, हम मांगे लागब तो नाई दीहैं। हैं, नाई तो गुस्सा इतना तेज लागत बा ना, एक तो पियास लगे, ऊपर से काम करवावत बा। लागता तोहरा किस्मत में फांसी लिखल बा, हमारा राशि में ये सोना बदमाशी लिखल बा। यह लियो, इन्हीं कमी रहे, इनहू पुरियाई दिए। का रे कलुआ, कहाँ घूमत बाटे? अरे कलुआ जब अउते रहे तो तनिक एक बोतल पानी ले आए होते बाबू, बड़े तेज पियास लाग बाटे, बड़े तेज पियास लाग है। मोटकनो नहीं कहे, हम मांगेन पानी तो कहियो 5 मिनट भए है, और अपना कलुआ से कहती पानी ले आवे, कहा पियास लाग बाटे। अब भतार। अरे, अरे हम तो तू ही खातिर तो कहत रहन कि पनिया ले आए होत, हमरे अभी नाई पियास लाग बा। हाँ, हाँ, उ तो हमें देखा सुनावे का रहे जवन तू कहियो है। हथिया नंदन उ नहीं के, अपना जब पियास लागी तो यहाँ से मन से मंगवाई नहीं भैया बाबू के, हमें नहीं। मोटकनो कान कौने कुसौती मिली गई रहू तू हमें। हे कलुआ, कलुआ, अरे जा बाबू, तनी एक बोतल पनिया लई आउते, बड़े तेज पियास लाग है। तोहरे लोग अपने ही लड़ी भिड़ी लिया, हम कहूँ नहीं जाब, हम घूमत घूमत यहाँ वहाँ गाँव गाँव जाई थे तो तोहरे लोग के जाबे हम अब्बे पानी लेके आइब उतना दूर, हम नहीं जाब, अब ऐसा फ्री में थोड़े ना कल्लू कोनो काम करा लें। जुरपूत, तुहूँ कम नाई भुजावले। का करे तब आए बाटे, अपन मुँह देखावे आए बाटे, भाग के जा यहाँ से, भाग, भाग, जहाँ जात रहे जा। हम तोहरे लोग के लगा थोड़ा ना आवत रहे, हम तो जात रहे ऐसे घूमत घूमत गावत गावत, तोहरे लोग कम बुलाई ले हो। जाओ, जाओ, तू जाओ दादा। हाँ, तुम्हें खाली गाए के और लड़की ताड़े के अलावा और का आवाला दहिजरू पूत नहीं के। जाई थे दखिनहिया लगे फोन कई के वही से पानी मंगवाई, बड़े तेज पियास लाग गए। नाही, पानी कहूँ से आई नाही, हम बताई दी थे, हम मंगाए हैं तब नाही आ है ना। अब की तोहे खत्ती अगर आए तब देखी लियो। हाँ, हम बुआई भय बाटी, अब चलो घरे सीधा वहीं पीऊ।